जात है बजारे? हाँ, जात ही बजारे। और तनी कुछ लेते आया, संझा हो गए, कुछ निक नेवल ले आया, बनू जाई मुर्गा उर्गा। का ले आई, तहार चार हाथ के जिभिये रोज लपकत रहा। चुप रहा, जिभिया बहुत मारत है, तब कुछ लिया खियौता ना। नहीं। और चाट ओट तनी लेते आया, हमार फुल्की खाए के मन कहत बा बहुत। नैहरे के एकदम चटोरे रहू। अब नैहरे के ऊपर जिन जाया, बताई देत हई। जा लेके आवा, हमार खाए के मन कहत बाटे। लेके अइबा कि नहीं? हाँ, लेके आइब, जात हई। लेके आवा ना, तब फिर समझे रहा, घरे अइबा। का फाड़ खाई अबू का कि खाना ना बनइबू? बताई देते हैं। धमकी हम मजिन दू, जानू ना है। हाँ, जा लेके आवा। जात हई। मेहरारू के डिमांडे एक एक के रोज बढ़ाए रहत है, कहीं मुर्गा खाए के कहत है, कहीं मछरी। का बताई? ठीक समोसा लाइक बहकाई देता। बढ़िया में के चलो। साफ होई के बाटे करत करत। चल, एलोवेरा थोड़ा सा लगाई ले, तनी साफ होई जाए। एकदम वैसे भी करिया हो चली जात है गर्मी में। पता न केतना मौरी समौरी पाकत तिरके निकलत बा। छौसिया जाई लगाई ली तनी। पानी देत रहे, हमार एलोवेरा कितना बड़ा बड़ा होई गे बाटे। मेहनत के फल बाटे, इतना मेहनत करे, इनकर सेवा करे, तब इतना बड़ा बड़ा होई गे बाटे। इतना तो लगाई नाई। ये पे इन्हें का उखड़ी गई, बड़ी मच्छर लागत है। चली लगाई ले तनी, साफ हो जाए हमार चेहरा। वैसे लिबिर लिबिर तो बहुत करत है, लेकिन का करी, मजबूरी के नाम महात्मा गांधी। का हो, ए छोटको? कुछ ना दीदी। अब कुछ लगावत रहो मुँहवा में, तोहरे देखी लिसिर लिसिर करत रानी। एक ठे दवाई लाए रहन ना, उहे लगावत। तोहर मुँहवा तो सही चिक्कन बा, एकदम बिजली ने चमकेला, तबो लिबिर लिबिर का लगावत? लिबिर लिबिर ना, एक ठे दवाई लिया रहे, ट्यूब उहे मलत रहे, बहुत हमरे अच्छा, ई बतावा, खजुली होत है। ठीक है, ट्यूब लगावत हऊ, का करत रहू, पेड़वा के तरह तोड़त रहू का? पेड़वा के तरह का तोड़त रहे? उ तो घर है, देखे, पौधा लगा रहे, उहे देखा। अरे, हम देखे, तू कुछ तोड़ के लेके आऊ हा, और कैसे फाड़ के मुँहे में लगावत हऊ। बताए अच्छा, चुप रहा, तू बहुत दिमाग अरे बहिनी, बताए दे तनी, हमहू चिकन हो जाए। हमार दुलवा हमके चुम्मा ही नाई दे। का छछुन्नर के मुँह बा तू, तोरे मुँह पे के चुम्मा दे। हमहू तनी गोराई दे। तब का करी बतावा, जा फेशियल वेशियल कराए ला पार्लर में, हम कुछ ना लगाई लेकिन। नाही, हे गोरको बताऊ तू न, तू का लगावल? अरे चुप रहा तू दीदी, कुछ ना लगाई तू। नाही, तू झूठ बोला, तू कुछ चुराए हऊ हाथे में, जानू। ई दवाई लेके लगावत है, तू दे दे, हम उहो दवाइया दे दे। नाही, उ दवाइया देबे तो है, चुम्मा ना लेते ना बहिना, देखबे न करिहे। भगवान, ऐसे मत पतर को। देखा, हमरहू पर तरस गा। देखा, हम कितना करिया हो गए, इतनी मोट ओट कहाँ, इतनी पतील होए के भी दवाई बताई दे तू। पतील होए के दवाई ना बाटे, भैया कह दे, खुदे पतील कह दे। हे, तनकी दे दे तू रानी मोरी, तनकी हमहू पोत लेही। चुप रहा, हटा रानी मोरा। अरे रुका, तनकी दे दे तू, बता दे तू ना गोर होए कर आज। मोर सुगिया, मोर रनिया। अरे भगवान, हमें ना पता, हमें भगवान खुदे गोर ओर के पोतनी माटी से पोत के भेजे रहे निचवा, तब ऐसे बाटी। तो हम कहीं करिया बाटी? तोहार माई लगत हो करिया भेली खाए के पैदा करे रही। सही कहतो, हमार माई लगत है करई मट्टी से लीपत रही, हमके पोतत रही, मिजत रही। हमहू के लागत बाटे। मन कहतो कि खूब गरियाई। अब का करबू? हमार माई हे बहिनी, तनकी देखाई न दे तू। हला, इतना कहत हऊ, देख ल, ला, तनी बचब ले जा, तू लगाई ले, इतना रिस्क। नाही रानी मोरी, लगाइब ना। ला, लगाई लेबू, चुम्मा दइहे रात भर खूब। अरे पागल हो, हंसले बस देखत चाहत रहली कि का। ना लेबू? नाही, हमें ना। तब जा, ना लेबू तो। जा लगाए ला तू भी। ओरी मोरी माई रे माई, गोर होए के ई राज है एलोवेरा। अब हमहू दू चार पेड़ लगाई और आज के दिन ना चलती कढ़ी में से झटक लेला, लगा ले, गोर खूब निक हो जी। हमार दुल्हा एहू लोग ने चुम्मा दिए, एहू लोग ने चुम्मा दिए। बतली थोड़ा गोई का पता की, हाँ, गोई जति यही लागे उपार ले। अभी तो 15 दिन के काम चल जाई। ये देखा, ये हा गोरकी पतरकी का राज गोर होए का। ई का सोचनी हम आई, हम ना गोर होबे, एनही का चोराइब और गोर होके इनके दिखाइब। देखा ना, बड़ी बड़ी लिबिर लिबिर करता, बड़ी मजा आवे। खूब गोर होबा हमार दुल्हा ना, यहू लंगे चुम्मा दे, यहू लंगे चुम्मा दे। आओ, एक महीना आराम से चलाई। Audio Jungle. Audio Jungle.